देख दखिनाही, कैसा दुइनो गेदहरा आराम से वल्ला है, देखत है। हाँ, बड़की जिज्जी देखत हिया, यक्कौ गेदहरा चीं मीं नाहीं करत है। त ये बड़की जिज्जी, चला अपने सब किंची इकट्ठा सोहर वोहर गावा जाए, मनोरंजन करा जाए अपने दुनो जनी के, हरीलवा भवा बाय तो। का कहत है छोटकी, का कहत है? अपने सब मनोरंजन करा जाए, सोहर गावा जाए। हाँ जिज्जी, हमार मन कहत बा कि चला सोहर गावा जाए। अबहीं तक का ननद रानी ना आइन काजर वाजर लगावे की ताई, उनका कुछ दिया ना जाए नहीं बेचारा, हाँ नहीं तो। हाँ, हाँ, गावा जिज्जी, गावा। हमरे तौ भए नंदलाल हो, सुबह घरी आयो ननदिया, आयो ननदिया हो, आयो ननदिया, हमरे तौ भए नंदलाल हो, सुबह घरी आयो ननदिया। सुंदर सुंदर ललना हमार हो, सुबह घरी आयो ननदिया। सूती कपड़ा ना लायो ननदिया, सूती कपड़ा ना लायो ननदिया। हमरे तो रेशम के रिवाज हो, सुबह घरी आयो ननदिया। हमरे तो रेशम के रिवाज हो, सुबह घरी आयो ननदिया। चांदी वाला करधन ना लायो ननदिया। हमरे तो सोना के रिवाज हो, सुबह घरी आयो ननदिया। हमरे तो भए नंदलाल हो, सुबह घरी आयो ननदिया। गट्टा लाई ना लायो ननदिया। हमरे तो मोतीचूर के रिवाज हो, सुबह घरी आयो ननदिया। लड़का बच्चा लायो ननदिया। हमरो तोहरो व्यवहार हो, सुबह घरी आयो ननदिया। अरे हो दिया दखिनाही, तहूँ जवन नारियल लगाई दे। आओ, लड़के भुखाई गवा होइहैं। चल उनका दूध दूध पियावा जाए। है नहीं तो हियाँ नचना कूदना लगाई यहाँ। ननद रानी अउबे नाहीं कीन, काजर फाजर लगावे का रहा, है नहीं तो। चलो लेके चला अंदर मा पियावा जाए, अपने सब दूध दूध पियावा जाए, लड़के भुखाई गए, देखा था कहाँ कहाँ लगाई है। हाँ, बड़की जिज्जी, उहे तो हमहू सोचत हन, देखत यहाँ, ननद रानी देखाई नाहीं परी। चला अपने सब लड़के बच्चा लेके घर मा हाली चला जाए, वहीं यहीं दुआरे तो वहीं आई रह गए। हाँ, काजर फाजर न लगवावा जाए, अपने लगाई लिया जाए। हाँ, नहीं तो नियग लिए ताई हाथ भरे के जीभी रहे हो, काजर लगावे ताई देखाई नाहीं परी, हाँ, नहीं तो उनका पहले चली आवे के रहा। हाँ, उहे तो दखिनाही हमहू कहत हन, चल लेके भागी चला जाए, घर मा हाली जावा जाए। हाँ, नहीं तो। भुखाई गया लल्ला, भुखाई गया, हमार लल्ला रे। हमार भैया कब से अपने बुआ के इंतजार करता है, अब बुआ तू आउबे नाहीं की, हाँ, नहीं तो। चल हम तू का अंदर मा दूध दी, अहीं बुआ तू आई है, नियग चार ना खिया चार दिया, हाँ, नहीं तो। अरे मा लल्ला रे, अरे मा लल्ला, रोई दिया, हाँ, रोई दिया। ना, ना लल्ला, चलो दूध पिया दी, चला अंदर मा। हाँ, इतना देर से हमार भैया हियाँ बुआ के इंतजार करता बा, बुआ तू आउबे नाहीं की। अरे राम रे राम, हम तो कहेन हमरे दुइनो भौजी के लड़का भवा बाटे, और चली दुइनो भतीजवन के बढ़िया काजर वाजर लगाई, तगड़े मा नियग चार लियाई। अहिया तना हमार भौजी नहीं बा ना हमार भतीजवई बाटे। ठीक है बा, हियाँ ना है केहू तो कौनो बात ही ना है ना। जात हई देखब हमार भतीजवई घर मा होइहैं, और ले आऊ भाई काजर वाजर लगाई दिया भाई, कपड़ा उपड़ा लाए है ना पहिराई दिया भाई। जाई अपने भतीजवन का दुइनो का ले आई, आ कपड़ा उपड़ा पहिराई दिए। आ काजर पहिले ना लगाऊ, पहिले नियग चार दुइनो जनी से लई लिया, नाहीं तो हमार दुइनो भौजी बहुत चालाक हैं। वैसे ना तोहरे सब देखा, हाँ, नाहीं तो दइहे ना नियग चार जो लगाई दिया, पहिले नियग चार लई लिया तब्बे लगाऊ। लावा झोरवा यही खटिया पर धई दिए, आ जाई भतीजवन का ले आई। हमार भतीजवा दुइनो अपने माइन का परा है देखा। हेई वाला भतीजवा हमार मझिलकी भौजी का है, और हेई वाला भतीजवा हमारे छोटकी भौजी का है। देखा, छोटकी भौजी हमार कुछ सांवर बा, वही के मारा ई लड़कवा हमार भतीजवा ई सांवर बाटे, और मझिलकी भौजी साफ यहाँ, उनके वाला लड़का साफ बाटे। तो चलत हई अपने दुइनो भतीजे के आज हम काजर लगावे, और पहिले नियग चार मांग लिया भाई अपने दुइनो भौजी से। भौजी रे, या भौजी, छोटकी भौजी, मझिलकी भौजी, निकरा बहिरे, हम आइ गए, नियग चार दिए, निकरा दुइनो जनी। देखियो बड़की जिज्जी, देखियो, आइ गई ना बहिन के ननद रानी, बहिन के आइ गई, देखतिया, दुइनो लड़कन का लाई लिहिन। नियग चार लिए के बा ना, वही के मारा दुइनो लड़कन का लाई लिहिन। हाँ, दखिनाही सही बात कहे त, नियग चार के लालच के मारा देखा दुइनो लड़कन का लाई लिहे यहाँ। अरे का जानी का हमार दुनो भौजाई बहरिया मुँह कइ के फुसुर फुसुर बतलाती हैं। अरे बहरी ना बतला दुनो जनी, यहरी मुँह करा, हमारी बारी ताका। अब लावा नियग चार दिया। ए भौजी, दइ देतिउ सोने के कंगना तो काजरा लगौतेउ, तो काजरा लगौते ना हो। हे भौजी, दइ देतिउ सोनमा के झुमका तो काजरा लगौतेउ, तो काजरा लगौते ना हो। देखियो बड़की जिज्जी, देखियो। आइ गइन अबहीं के ननद रानी, नियग चाल लिए का भावा तो। हाँ, नहीं तो। अच्छा दिन होइ गवा, हमरे सबके लड़िका भई। देखी नाहीं परिन कि चली दुइ चार दिन बनाइ खवाइ दी अपने भौजइयन का। हाँ, नहीं तो आए हैं अबहीं के सोने का कंगना लिए, सोने का हरवा और सोने का झुमका मांगती हैं। वही तो दखिनाही, हमरे गुस्सा लागत जाता है, हाँ, नहीं तो। आज छठी आत है, तो आज नियग चारा मिले के बा, तो हुआँ से चली यहाँ दाँत काढ़े। अच्छा, अच्छा दिन आज होइ गवा। आओ, सौरी परे। हाँ, हमरे सबके लड़िका भई। नाहीं कहीं लावा चली अपने भौजइयन का बनाइ के खियाइ देई, आओ, पेड़ा बुकवा पीसी पासी देई, आओ, लड़िकवा का दूध उध पियाइ देई। आओ, नियग लिए के बाद तो आके पहुँच गई। हाँ, दाँत काढ़े खड़ी हैं। इनका सोने का कंगना दिया, सोने का झुमका दिया, तो ये काजर लगाई हैं। हाँ, नहीं तो दिया ना जाए कुछ, छोटकी। हाँ, नहीं तो इनका चले लुटाई दिए घर ही पूरा। सोने का कंगना दइ दिया, सोने का हार दइ दिया, सोने का झुमका दइ दिया, काजर लगाई तो के चली गई हैं। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया। का रे भौजी, ई तोहरे सब काव कहतिया हा? अरे मोरी माई रे माई, का रे भौजी, केहू अपने लड़िकवा के अपने काजल लगावत है? अबहीं तक का त हम नाहीं सुने रहन है कि अपने लड़िकवा के अपने लगाई लिए काजर वाजर। अरे त हे बड़की जिज्जी, ये का सुने रही हू कि भौजाइयन के लड़िका हुए तो नैहरे ना जाए? अरे भौजाई के लड़िका हुए, जब भतीजा हुए तो नैहरे जाए के चाही, जानू बड़की जिज्जी। अरे आई होती दुइ चार दिन बनाए खवाए होती, आओ सोठी मसाला खूनी बूक के देहे होती, हमरे ललना के बुकवा उकवा पीस देहे होती, आओ बनाइ के खवाउती हमका, तो जानी थी कि हमरे ननदिया है, ननद रानी हमारी आइन, कुछ हमार भाई मदद कई दिहिन, बनाई खवाई दिहिन दुइ चार दिन। आ तू अउबे नाई किहिन, आज अउबे नाई किहिन, आज छठी आटे, नियग चार लिए के बा, तब आज चली आ हुआँ से नियग चार लिए। हाँ, नहीं तो ऐसा नियग चार नाई हो जानी जिज्जी कि नाई। हाँ, नहीं तो। हाँ रे छोटकी, हमहू तो उहे कहती हैं। अरे बड़की जिज्जी, चाहे तू खुश रहा, चाहे रहा नाराज, जानू कि नाई। हाँ, नहीं तो। जब जानती है हमरे दुनो भौजइया के डिलीवरी बाटे, तो जब डिलीवरी होई गई तब तो तुहे आवे के रहा, कम से कम 10-11 दिन हमरे सबका बनाई खियाए होती, ललनवन के बुकवा को पीस दिए होती, और का हमरे हियाँ लड़िया ढकेले के रहा, ना आई जवन। हाँ, नहीं तो। ना आई तो ना आई, नहीं बा कौनो बात ही नहीं ना। हाँ, तो नियग चार लिए के कौनो तोहार हक नाई ना, जानू जिज्जी कि नाई। हमरे सब अपने ललनवा के अपने काजर वाजर लगाई लिए भाई। जा तू चली जा, जौनी जौनी आई वही कहीं चली जा जिज्जी। का रे भौजी, ई कैसे तई कहती है? कैसे जाई हमन बिहान नियग चार लेहे? ए जिज्जी, ला हमार ललनवा दिया, आवाज छठी आटे, आ लइके जाई हम अपने ललनवा का बढ़िया कपड़ा उपड़ा पहिराई के काजर वाजर लगाई लिया भाई हम। हाँ, नहीं तो जब तू ना आई तो कौनो बात ही नहीं ना। जिज्जी, हमन एक चार दिन देवई ना पाउबे ऐसा से दिन ना। हाँ, नहीं तो अब अपने ललनवा का काजर फाजर हम लगाई लिया भाई। चला तू जा अपने घरे जिज्जी। हाँ, नहीं तो नियग लिए का आई, उ भाई, नहीं कहू जाई अपने भौजाइन का दुइ चार दिन, 10 दिन बनाई खवाई पियाई देई, सौरी ही मेहरारू हुए बेचारी। हाँ, नहीं तो दिया बना जिज्जी, चाहे खुश रहा, चाहे रहा नाराज, ये ला हमार ललनवा हमका दिया। हाँ, हाँ, जिज्जी, हमरा ललनवा दइ दिया, हम अपने ललनवा काजर वाजर लगाई लिया भाई अपने। हे लावा जिज्जी, हमरा भैया खवाई दिया। हाँ, नहीं तो। अरे मोरी माई रे माई, ये हमारा दुइनो भौजइया कैसे पगलाइ गए हैं? का रे भौजी, का होई ना तो हमें दुनो मिला का? हे जिज्जी, हमरा सबका कुछ भवा नाई बाटे, जानू कि नाई, तोहारे जवन अंधियरी बाटे, वही अंधियरी आटे, हाँ, नहीं तो। अब हमरा सब अपने लगा लिया काजर। अरे सौरी में जब हमरा सबके डिलीवरी होई गया, बनाई लिहन, खाई लिहन, मांज लिहन, धोई लिहन, बुकवा पीस लिहन, और अपने ललना के बुकवा लगाई दिहन, तो काजर कौन चीज आटे है? नहीं तो सोठी मसाला अपने पीस लिहन, खाना अपने बनाई लिहन, तो काजर कौन चीज है? काजर न लगाई पाउब? जा, जा ननद रानी, तू अपने घरे चली जा। का रे भौजी, एकरे माने चैत लाग बा ऐसा ही। आओ, अपने अनाज हम सिरजै लागेन, गोहूँ काटै लागेन, सरसों काटै पीटै लागेन, ना आयन डिलीवरिया में, तो तू काजर ही ना लगवाउबू है? हाँ, हाँ, जिज्जी, ना लगवाउब काजर वाजर, अपने लगाई लिए भाई, हाँ, नहीं तो। फिर ठीक बा भौजी, हम चली जाती हैं, लेकिन शादी बियाह परे तो हमरे खिए नेवता दिहू ना, आउब ना हम नेवता उता करे, जानू कि नाई? हाँ, जा जिज्जी जा, बड़ा बिना मारा ना परा रहे, हम शादी बियाह कर लिए भाई, जा जिज्जी जा। हाँ, नहीं तो शादी बियाह, शादी बियाह रटे हैं। अब ये हमार ललनवा नाम भरे का बा, शादी बियाह हुए लाग। हाँ, नहीं तो जा, जा जिज्जी, शादी बियाह में ना आए, हम नेवता ना दिया भाई तुमका। जा, हमार तोहार कौनो व्यवहार है ना, जा। तो ठीक बा फिर भौजी, जाती हैं हम। अब ये तोहरे सब देख लिए जा भाई, जौन वीडियो देखत यहाँ। हाँ, तो चाहे भौजी हुआ, चाहे चाची हुआ, चाहे जिज्जी हुआ, देखती हुआ, सब जनी देख लिया जा। अब नई नई लड़की आवत यहाँ शादी कइके, तो यनकइ नवा नवा रिवाज शुरू होइ जात बाटे। अब देखा हमरे दुइ ठो भौजाई हैं, डिलीवरी रहा इनके, आ इनके लड़का भा, आ चैत लाग बा, तोहरे सब जानत यहाँ। आ ये दिन मा महुआ वही में आवत बा, महुआ बीने जा, गोहूँ काटा, सरसों काटा, सरसों पीटा, गोहूँ दावा, और सब ढोए ढोए धरा घर में, बादर बुनी रोजे हुआ है। आ देखत यहाँ भौजी हमार कैसे ऐंठतिया है। आ न लगवइहे काजल, नौज लगवइहे, चली जाब हम अपने घरे, भवानी की जाए फूका परे यस भौजी, और यस भतीजा, नहीं तो। ठीक बा भौजी, तो हम जाती हैं। हाँ, हाँ, जा, जा, ननद रानी का पूछत या, जा जीजी, जा। ठीक बा भौजी, काजल न लगवाबू तो कौनो बात ही नाई ना, हमें कौनो चीज, कौनो तकलीफ ही नाई ना। है, नहीं तो कौन चीज हमें तरसे के बा, सब चीज हमरे बा, जानू भौजी। हैं, तू अपन धरे रहा, सब अपन लेके चार धरे रहा। हैं, नहीं। हमर पापा हमरे खातिर निमन दमाद खोजले, दमाद खोजले, ना खींचेला ठेला, ना ढोवेला टोकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी। हमर पापा हमरे खातिर निमन दमाद खोजले, ना खींचेला ठेला, ना ढोवेला टोकरी, ना ढोवेला टोकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी। का रे भौजी, हमें कौनो फिकिर नाई ना, ना काजल लगवाबू त, हैं? हमर पापा हमरे खातिर निमन दमाद खोजले, ना खींचेला ठेला, ना ढोवेला टोकरी, ना खींचेला ठेला, ना ढोवेला टोकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी। हाँ, जा, तोहार पियावा सरकारी नौकरी करत है, जा। हमरे सब काजल वाजल लगाई लेबा, जा। हाँ, नहीं तो। हाँ, भौजी, जात है ये। टाटा, बाय बाय। यही नैहर से, हाँ, यही नैहर से नीक अपन ससुरार बा, चाहे नीक चाहे बेकार बाई ना। यस नैहर से हो, यस नैहर से नीक अपन ससुरार बा, चाहे नीक चाहे बेकार बाई ना। यस नैहर से नीक अपन ससुरार बा, चाहे नीक चाहे बेकार बाई ना। चला, कौनो बात ही ना, हमार भौजी काजल ना लगवाइन त ना लगवाइन, जात है ना अपने घरे चली जाओ। हाँ, नहीं तो जैसे जान परत बा हुआँ हम मंगतिन मंगतिन हुई, काजल ना लगवइहैं ना हमें निया के चार दइहैं त हम खाई बिना मरी जाबै। हाँ, नहीं तो जात है ना अपने घरे। गई, गई दीदी, गई, चली गई दीदी। आई रही काजल लगावे, हैं, नहीं तो सेती में काजल लगावे आई रही। चलो दखिनाई गई तो गई, कौनो बात ही नहीं ना, हैं, नहीं तो भाले चली गई। इनका सोने कंगन दिए तो ये काजल लगावे, हैं, नहीं तो। चलो, लड़कन का दूध दूध पियावा जाए, गर्मी होती बा मारे के, आ गर्मियाँ ना है, इन्हन चाटे लगाए यहाँ। हाँ दीदी, हमारा भैया, ये देखत यहाँ कैसे मखाई मखाई रोवत बा। चलो पंखा चला के वाला जाए लेके। ना रोआ लल्ला, ना रोआ। गर्मी लाग गए हमरे भैया के, गर्मी लाग गए, गर्मी आ गए। चलो, चलो, अल्लाह, हम पंखा चालू कर दिया था, हमारा लल्ला सोई जाए। हमारे भैया के मारे गर्मी लागत रही है, नहीं तो। हई घामे माइन काजल लगावे, काजल ना फाजल, चलो, अल्लू भैया, हम काजल वाजल लगाई दिया भाई। ए, नहीं तो। मारे गर्मी के हमारे भैया अकुलान बात है। ए, ए, यहाँ पंखा चालू कर दिया, नहीं, यहाँ पंखा चला लागा, हरा, हरा, हरा। चला, हमार लल्ला सोई जाए, चला, हमहू सोई जाए, गर्मी बहुत तेज होती है, भवानी की जाए। ए, नहीं तो, चल भाई, अपने भैया का लेके सोआऊ, गर्मी इतना तेज होती है, भवानी की जाए। के काम बूता करे हैं, नहीं तो खाना पीना हम ना बनाऊ, बड़की जीजी बनाए गई हैं। हमार लल्ला रोए दिए नी, रोए हा लल्ला, ना रोआ, ना रोआ, गर्मी लाग बा हमरे भैया के। हाय दैया, इतना गर्मी होती बा। चला वाला दिया, पंखा चालू कर दिया था, हमार भैया ना रोए, सोई जा, रोआ ना ए लल्ला। चला पंखा लगाए दे, हमार भैया सोई जाए, सोई जा लल्ला, सोई जा। चल थई हम सोई जा। आओ, खाना पीना अबे बड़की जीजी गए हुई है, कहूँ अबे ये बनाए बनाए ले, हाँ, नहीं तो हमारे सबके गेदारा है, इन क्या क्या करा थे, आफत करे रहा थे, कान कैसे बनाई खाना वाना। हाँ, अबे बड़की जीजी ये बनाए ले हैं अपन। ना रो लल्ला, सोई जा, ना रो ना भैया, सोई जा, सोई जा। अब का करा भाई करी, हमरे दुई जनी देवरानी है, अब उनके यही चाहिए त मने लड़का होइगा दोनों जनी के, अब गोहूँ काटे आए नहीं सकती दोनों जनी, अब हमें अकेला ही काटे के पड़े। अब दुई जनी अपन घरे ही अपन गेदहरा देखत हैं, और खाना पीना बनाए रही हैं। चल भाई हम काटब कल्ले कल्ले काटी डारब, का करी थी। हाँ। कौनो बात नाहीं ना, हम काटी डारब, डेराई थी नाहीं। अच्छा, ई त लाग बात का करी हमरे दोनों देवरनियन के जब लड़का होई गवा, त अब ये ना सिर जइन का परे। हाँ, त हम कल्ले कल्ले काटी डारब, इतना देर पकनी नाहीं है ना, काट के धोए के दाएं वाली है भाई। आइए, उ छिंदी गाड़ा यही मुसवा जवन काटी दे है गौवा, बैठ के कटता ही नाहीं ना। हाँ, बैठ जाए त मारे कोच उठत बात है, मुसवा कटवा लो काटी है। उ छिंदी गाड़े बहुत काटे हैं। नीमन गोहूँ पाई। इनका है ये माई धरे। तो अपना काटी काटी बलिया ले जा, ले जा, भारी लेहे यहाँ। आ निहुरे निहुरे काटे के बाटे। अब बैठ के कटई लायक नाई ना, उछिंदी गाड़े मुसवे सब लाग है, सब खाई लेहे हैं। नीमन गौहा रहा एकदम खाई डारी नी उछिंदी गाड़े गौहा हमारा, सब बरवाई दिहिन खाई के। रांधे कहत यहाँ ना जीजी लोग है, बहुत बढ़िया नीमन गोहूँ हमार रहा, एकदम जैसे रेड़ी भवा बाटे। हे देखत यहाँ बलिया चाहे मीज के देखाई देई तोहरे सबका, बहुत बढ़िया गोहूँ बा, लेकिन तो मुसवे के मारा आधा तो मुसवे खाई लेहे हैं। अरे मोरी माई रे माई, निहुरे निहुरे तो भाई हमार करिहाँ बहुत पीरात है, निहुर के हमसे काम नाई हुअत। अये उछिंदी गाड़े चुहावे जवान है, और ऊपर ऊपर काट लेहे हैं, बैठे पर गड़ी जात है। अब के मारा का करी, निहुरिन के काटे के परे। तो हे एतना हे हरी काटी देहे है, हे एतना हे हरी काटी देहे है। आओ भूख मारे का लाग गए। जाती हैं देवरनिया हमरे खाना पीना बनाए हुए हैं, दू जनी है घरे। हाँ, तो उनके छोट छोट लड़का है के मारा, उनके दू जनी ना है, तीन कटावे उटावे, अब हमें अकेले चैत वाला काम करे के परे। अब की गेहूं काटी, सरसों सगरो काटे, अब महुआ बीने जाई यही में। हाँ, तो भैया लोग, और भाभी लोग, चाची लोग, जीजी लोग, बच्ची लोग, हाँ, तो सब जने वीडियो हमार देखत जा भाई, वीडियो हमार परी ना पावत रहा, बहुत परेशान होई गए रहन, बहुत परेशानी में रहन भाई। खांसी, जुकाम, बुखार, कपार सब बहुत तेज दर्द करत रहा, वही के मारा कुछ हमार वीडियो होई ना पावत रहा, दूसरी चैत लाग रहा। हाँ, तो फिर वीडियो अब रोज के रोज जाए। हाँ, तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, बड़की जीजी लोग, छोटकी बच्ची लोग, सब देखत जा भाई वीडियो हमार। स्वस्थ रहा सब, वीडियो में हमरे व्यस्त रहा सब। और देखत जा भाई, अब वीडियो रोज के रोज जाए, रोज के रोज जाए वीडियो। हाँ, तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, बड़की जीजी, छोटकी बच्ची, सबके नमस्ते। अब मिला जाए आज के वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए अगले वीडियो के साथे कुछ देर के बाद। हाँ, तो सबका जय राम जी की, जय राम जी की।